हे देखतानी मीठी मीठी मुस्की तू मारताड़ू, टुक टुक काहे ऐसा निहारताड़ू। हे देखतानी मीठी मीठी मुस्की तू मारताड़ू, टुक टुक काहे ऐसा निहारताड़ू। हे साथे चला तोरे मन में संवरिया हो। अरे हटे हटवले नाही हटै नजरिया हो, जन मोर जान हो मैरून वाला साड़िया हो, जन मोर जान तोर मैरून कलर साड़िया हो। मन करे कास लीही भरिया कवरिया हो, जन मोर जान तोर मैरून कलर साड़िया हो, जन मोर जान तोर मैरून कलर साड़िया हो। अरे वाह हमार ललका भौजी, मजा लाई दियो। ढेर खुश ना रहो, जहिया ज्यादा खुश रहो ना, तहिया करकट जरूर होत घरे। अरे बहिनी, काहे हो, तनिक मन मनसाइन कैलिहन दादा एक टोक गाय का। अच्छा तू निकरो पनिया में से ही। आवा अम्मा वाला कपड़वा गठरिया खोली था, हम जल्दी जल्दी फींच दी और तू बोर बोर पनिया में छांटी डारो नंदियो। अच्छा लाओ ठीक है, गर्मी में तो हम पनिया में रहा चाहित है। हाँ, अभी मजा तहार ससुरे में थोड़ा ना रही। अरे हमार भौजी, यही पोखरम हमरे लोग का बचपना बीता है। दिन भर नहावा जाए, भैंस नहवावा जाए, अपना नहावा जाए, पौरा जाए, छप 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 छप। अरे हमार बहिनी, तू तो हमें आपन नैहर हंसवाई दिहु। हमरे लोग पोखरम खूब नहाई, हमरे यहाँ चार चार पोखरा है नैहरे। तो काहे तरसती भौजी, अब की नैहरे जाए तो चली जाए पोखरम नहाए ली अपने यहाँ। हे हाँ बहिनी, भले बियाह गौन होइगा तऊ का, एन्जॉय करे के चाही। तब और का। अरे भौजी, अरे अम्मा के देखो कस गुस्सान ही, अम्मा आई, पीछे में देखो। करिया पतरकी गोरहर की जुल्फहिया, त गठरिया लइके चली आहे हमरे कपड़वा करिया, और हियाँ पोखरा मा मत धोवा, रे बापा, यही मा कुल हागी का धोवा था। हाँ, हाँ, अरे होका देखो दतुली का दादा, वही पनिया में नहात ही, अरे फरी आई देहिया, अरे पूरा देहिया फरी आई। उहे देखत है दखिनहिया के खजुली भा खबर खबर खजुआवत ही गन्हौरी। ओकरे अस गन्हौर तो मेहरारू पूरे संसार मा नाय देखन, घस से भुइये बैठी जमीनियम धुरिये पर। लाग रहत है ले ओकर लताड़ी पीछे। यह शायद खजुलियानी बा, वसे हम दूरे रहित है। और हे गोरहर का पतर का जुल्फाहा, यहाँ हमार कपड़ा धोए भरना का बताई दीत है। यही लड़के छोट छोट नहात है, वही नहात नहात मूती मारत है पनिया मा। अरे मोरी मैया रे, हे देखो हमार बल्टियो उठाए लाही। हाँ, घुसका लिहन आपन बल्टी। अरे अम्मा, तोहरे तो वैसा अराड़े छिटकी पड़त है। अरे ए जुल्फैया, अरे पतोह हो, सुपतोह कराही रहे हो, देखो हो, सासु बने के कोशिश करत ही, हमार जबान ही दोहरावत ही। तोरे कुल मिली गन्हौरे आहियो, कार्य एक वर्ष से जतना पतोहिए हियो। पहिले जमाना में उठा उठा देत रहू कपड़ा धोवे का, धोबी लोग का। और जहाँ धोवत रहे, वहाँ लड़के नाई नहात रहे, मूतत रहे। भैंस नाई नहवाए जात रहा, कि क्यों चूतर नाई धोवत रहा। आज अम्मा काव का मुँह से निकरवाए देती, निकारे के पड़त है मजबूरी में, का करे क्यों? अरे तू और पकड़ी दुहारे दौड़त ही भौजाई कोर से। हमारा कपड़ा हमा पोखरी पोखरम धोए भरना बताए देत हई। नल नाई है, हम जुगाड़ लगाए के सरकारी नल प्रधान से कह के दुआरे पहिया लगवाए दिया है। अरे कोड़िलाचे कत्ती आवत ही यहाँ तक कि कोड़िलाचे मिले। ये का पतवा हना शुद्ध मिली, कौनो ना बिच्छा बरावे लायक ही। उठाए ले जाए हम आपन बल्टी और खबरदार से हम उ सरफो ना हाथ छुअब। और कपड़ा लेके आओ घरे। हे बहिनी, का होई हो? हाँ? हे दादा, सही खजुलिया हमरे खजुआए लाग। लागत है दखिनहा भौजी से पाए गए, उनके शायद भा है। अम्मा तो उन्हें खटिया में नहीं बैठे देत बे अपने। अब बहिनी, पहिले ही बताओ दादा कि का करी? ले चली, लौटार ले चली कपड़वा अम्मा के। सरफवा तो कहती छूबे नहीं करब। अब ये का हमरे लोग यूज कइले बा और का करबे? अरे हमार बहिनी है, खूब मिठात हो। अरे बहिनी, देहिया सही हमार खजुआत है रे दादा ई। हे, अरे बाबा, लेकिन अम्मा से ना कहे हो कि ललको भौजी खजुआवत रही देहिया। अरे हमार बहिनी जैसे कोनो कीड़ा रियंगा है, कलबलात है, बड़ा नीक लागत है खजुआवत। तार देहिया बतावत है, जिभिया निकाल के मगन होइके खजुआवत ही, बड़ा आनंद आवत है ना? हाँ, बस दादा होई गए, खजुआए भन भर हिक्का। चलो हो बहिनी, ना, चलो चली, नाई धोवे धावे दिहा अम्मा पोखरम, तब का धोई जबरदस्ती? हाँ दादा, जबरदस्ती कई जब तो आपन धोतियो फूंक दिहा जरी जाई। तब मने अम्मा हमरे बहुत चिकनी बा, चलो लइके। अरे तो निकराओ अपना, तब तो चली, कपड़ो गठरिया तू धइलो, सरफवा हम लइली। अच्छा रुक जा भौजी, उतने दुरिया जाए कहीं पहले पौर ली अच्छे। ये मेरा मन डोले रे, मेरा तन डोले, मेरे दिल का गया करार रे, अब कौन बजाए बांसुरिया। ओ देखो, रेघा रेघा गावत रही हो, चली गई हुआं तक पौरत। अरे आओ बहिनी, हे, अरे अब अतने दूर तक ना जाओ दादा, पौरत पौरत। चली अभी काज होत रे मोई मैया, घरे अतना काम परा है, गजब का नंदिया मिली ही। न तो जैसे जान परत है, कुछ जैसे मालूम न रहत। हाँ? चली आओ, हे दतुला बहिनी, अब हम छोड़ छाड़ के तुहाँ चली जाब, हाँ, वह चाहते हो तुम। अब भागो दादा, गजब नंदिया हैं, इन्हें तो कौनो सेंस नाई है। जाइत है दादा हम अपने ससुरे हई, हम ई मेर आजादी देखा देब तो हमार बसरा नाई है। हाँ, इनका दादा नैहर हो या चाहे जौन करा, हमहू थोड़ा ना कह सकित, हमहू तो अपने नैहरा मौज करित है जब जाइत है। अरे दादा, नैहर तो नैहर। हे नैहर छुटा राजधानी, बलमा घरा नीकौ ना लागई। सही बात है। ओ देखो, ई तो भौजी डोली गई, या सनाए तनिक भर अगोरी पाई। हाँ, बड़ी कमियाड़ा भई। जाती नहीं, वन्ही नाते किनारे आ रहन के लाओ जाई, भौजी कहीं गठरिया उठा ले चलो, कपड़ा तो उठा ले जाई, अब जाई था हम और पहुँचब जाओ। टूट गई चूड़ी कलैया में, कलैया में, बड़ा मजा आवे नैहरवा में। चली तो पहुँचत पहुँचत खूब दूर तक। जवन मजा भैंसी बैठे फाय, तनिको हिलत डोलत ना है, इतनी सोझे ही। अरे खूब अपने नैहरे भैंसी बैठी है। हाँ, अरे है खजुलहिया, अरे भैंसिया के ऊपर से उतरी जा रही ना, हम दूधवा ना पिया भैंसिया का खजुलहिया। हाँ, कैसे कहती है देखो, अरे अपने नैहरे खूब भैंसी बैठी है। आए उतरे छुआछूत का बीमारी हो, भैंसियो खो जाई खजुली। आय अम्मा झूठे फहियात हिउ, जब से हमरे गाले मा होई गा है, तब से हम खजुलहिया खजुलहिया कहत हिउ। ना हमार हाथ खजुआत है, ना हमार गोड़ खजुआत है, ना करियाव, ना पीठ, ना पेट, ना मुँह, खाली है गलवा तो। अय्या, मुँह कहत ही, जान परत है मुँहा खजुआई, जिभियो खजुआई, कह दो अठो खजुआई। कैसे बूढ़ा बयारी झगड़ा करैनी? का बड़बड़ाने रिया है? कुछु नाहीं अम्मा, उतरी था अब, खजुलहिया भई अम्मा, हम ना कहो, हाँ। हो देखो, अम्मा के हौदियम खड़ी ही। तुहे खा खा हौदिया मा, हो देखो अम्मा का हौदियम खड़ी ही। अम्मा हरदम आपन गोड़ धोए चिक्कन रखा ही, तोहरे लोग घत नाई कि गाँव जवार कचरा है खाली गोड़े। अरे दादा, अम्मा चाहे जौन कइले, हमरे लोग करी अब तो देखो, मैं करूँ तो सल्ला, करटर ढीला है, मैं करूँ तो सल्ला। या नहीं का मटका थी भैंसे बैठ्या बैठ्या। ए दखिनहा, जानत हियो? अरे जाई के खजुली का सुई आवत है, उहे लगवाए लियो। नहीं तो इन्फेक्शन से पूरे देहियम फैली। जानियो, बहुत खराब रोग होए। आ दादा, तुहू जा जेठानी अम्मा घत बोलियो। हम कह दाई कही है, अम्मा हल्ला करे ही सबसे खजुलहिया, खजुलहिया कह का अम्मा। ना हमार हाथ गोड़ खजुआत है, ना पीठ है, ना पेट है, ना मूड़ है, ना माथ है, ना जा, खाली है गलवा तो। आ दादा वही गाले कलनी, तनिक भर ऐसे ददरा घत रहा, खजुआए देन पूरा फबा दिया है। और तब से उ कलबलात है। ए देखो कितना झूठ बोलत है, अब क्यों ना रहे तो अंगुरी ले जा खबर खबर खजुआवत ही बाय। अरे तो उहे तो कही था कलबलात है, तो तनिक भर ऐसे अंगुरिया लेके बुझाए लिया करी था मना। देखत है, खजुलिए हुए। देखा भाई, को जनी छुए ना, हम खाना नाई खाब। कहाँ क्यों छूता है अम्मा, जब से कह दियो, सब है किनारान रहत ही। हाँ तो का करे क्यों, अपन जान न चावे, उतर जा भैंसिया पर से ना, भैंसियो खाई जाई। उहे अन बोलता ही वही के ऊपर बैठ गई तू, मनई तो तुमसे भागत है दूर। ए अम्मा, सुनी। हाँ सुनाओ, कौन सा नेसा लाही हो? ओ, कही थे तोरे अखिया का डरफवा दखिनहा भौजी के बिछौना पर हम धई दिए रहन, तो अम्मा रे, धोई दी सिसिया ऊपरा से। ए तू अब काटो, बिटिया हो कि दुश्मन, तू जानत हो ओकरे खजुलहिया से हम ऐसे दूरे दूरे आई। ओ देखो लइके ओकरे बिछौना पर हमरे अखिया के डरफवा धई यार, या दादा, दिना भर में चार दाई हमें डारे खाए। तो कही तो है रे अम्मा कि धोई दी था ना, बोतलवा ऐसे ऊपर से धोई दी था सिसिया तोर। जाओ मरा हुआ का बहाई दियो, हम लगइबे नहीं करब। बड़ी नरक हमार होई गए। बैठी मौज काटत ही ना, शायद खाना बनावा खात है ना, पानी तहार छुअल खाते ना है हम, और नरक होई गए तहार को हो। अरे अच्छा तो ठीक है अम्मा, जब हम खजुलही है दादा तो हम ऐसे बिच्छे बराए रहो, छिनगाए रहो, अलगियाए रहो, हम उतर जाए थे भैंसी पर से बस। हे बाऊ दखिनहा, ऐसा काम नाई चली। तू बाऊ जानबूझ के सुई का दवाई नाई करवावत हो कि ऐसा मौज काटी। अरे तोहरे बहुत खलत है, हाँ? तोहरे भय होत तो तू ना मौज कटती। केला करक परत है तनिके खलत है, जान परत है कि मने पहाड़ उल्टे खाए। गैसक बनावल खाना और दू ठो बर्तन, ओकर बात ना है अम्मा। वह पाका या सोका ऐसे लिहे ही जानबूझ के, सुई दवाई जानबूझ के नहीं करावत ही वह। तो जा छुई दियो, तू अन्ना तोहरे होई जा, का करे का बराबर होई जा दोनों जनी। ए दतुली, ऐसन कर, मोटर लगाई के पाइप लेके भैंसी का नहवाई दे। अरे पहले वह उतरा ना, उतरा तब तो नहवाई। सांप सूंघी गा हो, अनाई सुनात है। उतरी था अम्मा, उतरी था, उतरी था। हे नहीं चाहिए दिल दुखाना किसी का, सदा ना रहा है, सदा ना रहेगा, जमाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का। अरे दादा रे, गनवा तो गावत ही समझदारी वाला, लेकिन करती नाई वैसन केहू के साथ हम। अरे का हो रे, त तो खोपड़िया चढ़त चली आवत है। अरे अम्मा, उ फल वाला आए रहे, कहा था हमक दे दो खाए हैं, सबका हिस्सा लगाए उठा है, और का बोले इतना आप का हुआ। कवन जात बेचत रहा का नाई पूछे हमरे बेटउआ से? ओ, अभी तो अम्मा नाई पूछन उनसे कि कौने जात के मनई सलाह हो। हाँ तो जाओ मरो ढीढ़ हम अपने भर लो दोहराए के। अरे तो अम्मा धोई दी था, खाबू पीबू नाई ना, तो अखियों से कम देखाई और जल्दी से पुटकियो जाबू। तो तुहे का, तोहरे लोग के तो राज काज होई जाई जब मरी जाब, कहूँ बान्ही के थोड़ा ना लाई जाब। लइके जाओ यहाँ से, वका ताने हमरे खोपड़ाई पे ही ठाढ़ी ना रहो। हम फल फ्रूट उहै खाई थे जौन छिलके खाए वाला रहत है, जैसे केरा रे, संतरा रे, अनार रे। तो अम्मा, ये हमार केरा है और संतरा है, बाकी अंगूर अंगूर है। नाहीं तो लइ जाओ है संतरवा केरवा हमार अलगट्टे धोई का हमरे कोठरी में धई दिहो, तू पिकाओ। तनी ऊपर धरे ना, लड़के वड़के नेटा नूटी पोत के हाथ में छुई दिया। अंगुरवा लइ जाओ, सब जनी खाइ लो, हम नाहीं चाही। एक दाईं नाहीं, 16 दाईं समझाए हई, कहे हई बेटउओ से अपने कि बाबू रे उहै मेर फल लाओ, जौन छिलका उतार दो, खाली गूदा खाओ। लेकिन उ अभगवा मारत है, अइसन लइ आवत है, चौपट कइ देत है कि जौन खाए के बदाना हुआ हमार। भाई अंगूर अंगूर हम तब खाई थे जब आँखी के सामने देखी थे कि हाँ मनई साफ सुथरा है, जात वात जानी थे तो ली थे कैसे। सुन। हाँ अम्मा, सुनाओ। हई बैरी पकौड़वा जौन तोहरे ने बनाए हिउ, ई हमें खाए लाग मनो नाई है। अब अम्मा, जब बहिरे क चीज नाई खाती हो समोसा वमोसा, तो ई भा घर ही बनाए दो, घर ही खाई लिया। हाँ, हमरे लोग तो बाहरो खाई ली था। तो घर का बनावल है अम्मा, तो तुहें खाए लायक है, सफाई से बनावा गा है। अरे नाई रे, बैरिट पकौड़वा के पिसना सुनी था, बैरिटवा जौन होत है, ओका लतवा से कचरी कचरी कुल मिला सानल मनइये। ओ देखो, बरिया डकान के कचरी कचरी लाते से ती सानत है। जाओ अम्मा, जौन मेर बोलत ही। अब तो दादा एक से एक मशीन चली गा है, वही मशीन से ती सानत है। उ कुल पुराने जमाना में सानत रहा, वही लाती लूती लइके। आखो तो खाई लो अम्मा, घरे बना है, सफाई से ती बना है, खाई लो। नाही दादा, तू जाओ फला फ्रूटवा धोए दो, अब हम खाई लेबा, एका भेज दो दखिनहिया कहीं तो खजुलहिया नवा लइ लिहन, ओका हमरे मोटकी पतोहिया भेज दियो, लइके जाए। चलो दादा, छुट्टी मिला जाए कह दी, नहीं तो हम तो जानी फंसाए रही आधा घंटा अपने लगे। दाव मिल के जाए खम्मा। फेंक दिहन दादा प्लेट, हैं? हम नाई खाबे का कुल बया मरहा चीज। लाओ दादा, हाली सेती भैंसिया बेचारी पनिया पियाई दे, घामे ठाड़े ठाड़े झुरात ही, पियासल होई। अहिरिया मोरी मैया, आँखी तोरे फूटा परि जाए। हमार बल्टिया कैसे तोका देखाए परा रिया, छुई दिहिस, आय रे ददैया, अब हम का करी? गरम पानी खौलवा के धोवावे के परियो का? करिया रिया घुघटारी, मुड़े पर से अचरा नाई तोरे गिरत, त काहे जाने बूझी का हमसे दुश्मनी अदा करत है रिया? धई दिया ना माँ। अरे मरघट्टिनिया नहीं का छुई कैसे तू, तोहरे एतना नाई डरा लाग हो? अरे अम्मा का करी, बेचारी घामे घामे भैंस दादा ठाड़े ठाड़े ऐसे पियासल बा, मरी मुराई जात तो का हुअत? मने मने इनका मुँह सुखाए जात, घामे महिया तो चौवा चांगर हुआ। तो अम्मा एका देख के भैंसिया के हमरे बहुत दरिया लाग, हम कहन ला दादा, ना कुछ मिलत रहा अम्मा, तो वह बल्टी आगवा रहा, झप से पनिया भर के लेके चले आन के पियाई दी, तनी का पुण्य मिली। बड़ी पुण्य वाली बनी हो, जाओ अयोध्या जी माँ सधुआई जाओ, नाई चली जाओ हरिद्वार। अरे अम्मा, हमरे भुलाई गए रहा दादा कि हमरे खजुली भा है, नाई हम छूबे ना करित बल्टिया। अब जब हथवा गोड़वा कुल खजुआत पूरा देहिया तो हुआ सो रहत कि हाँ खजुलिया नहीं ना कुछ छुई छाई। अरे करिया तो बड़ी होशियार है, होशियारी कूट कूट के तोरे रुआवा रुआवा में भरा है। हम ऐसे डोला जाई था, देख देख पित कपोए बाढ़ी। कपोए तो हरदम बाढ़त है तोरे। और सुनो, हमार बल्टी वल्टी छुए छाए नहीं परा रही, अब आई ललकनी लइके जाई, ओका गरम पानी से खौलवा के धोवाई मजा आई। हाँ, हाँ, जाओ अम्मा, एक दाईं गलती होई गा, दोबारा थोड़ा ना करब। हुआ सहा हमरे। मरे भैंस ही पियासन बेचारी। हे ऊपर वाले, अगले जन्म में बूढ़ा भैंसिए बनायो। पहले आवत यहाँ लश्कर। देखो कौन काम लाग गन के लोग हमसे कौन कामे आवत ही। कहाओ, दैयक दूत लोग ऐसन हाजिर भइउ जान परत है कि कौन काम लाग हमसे, बोलो। अरे अम्मा, ऐसा ना बोलो कि डर लाग जाए, सुनल जाए अम्मा ना। हाँ, आज है बोली है सुनल जाए अम्मा ना, नहीं तो है अम्मा सुनई। कौनो नीक काम होई तब इतना अदब से बोलत ही। गरजिया पर गदहो का दादा कहे परत है। हे जीजी, देर ना करो, झट से कहो। ये अम्मा, तक अब आज हमरे लोग तनी कोई चौराहा तक जाबे हई। अरे माई लोग, कौनो जरूरी है बजरिया एक दिने बिच्छो चौराहा जाए का? पंचा चाट फुल्की खाए के होई, तब बाजार एक दिन बिच्छी है। कलिया नाई जाए पावत रहियो, चाहे बिहान चली जायो। अरे तो अम्मा सभे जनी आपन आपन चट्टी सियावे जाई थे, टूटी गा सबका। हाँ अम्मा, हमरो तो चप्पलवा तक जौन होत ना है अम्मा, पौधनिया, उ हरदम टूट जात बा। तो कहन कि अब की जात बाटी खरीद के पौधनी वहीं लगवाए मनैया से। कहत कि उन्हने कोंच कोंच अच्छा से ती वहीं लगाए दिया था तो ढेर दिन चलत है। अपने घरे लइका सिया सिया खुट्टे खुट्टे टूट जात है। हाँ अम्मा, हऊ पौधनिया जौन होत है, खरीद के लाओ, जो घरे लगाओ तो मुँहा फैल जात है चप्पलवा के। अउ वहाँ उन्हरे कोंच के सेटिंग से मार के लगा देत है बढ़िया। या अम्मा, आखिर देखो पुरान धुरान चप्पल है माँ, पौधनी लगवा लगवा सोचा जात है 20 साल भर और पहिनी। अब असनाई जाए देबू आज ना बजरिया, तो फिर नवाई मंगावे के परी हमरे लोग का। अरे नाई रे, बहुत ठीक सोचे हो तोरे, चली जाओ, चली जाओ, चली जाओ। देखियो, जहाँ ढेर पैसा के बात आएगा तहाँ मान गई। अरे चलो जीजी, जाए के मिल गए 20-20 रुपया खोंचा खाए कत्ती, सब है आपन आपन अलगट्टे लिए चलो। है साँझ बजरिया हो ना, हगनुआ खूब बढ़िया खोंचा लगावत है। अरे जानी था हगानु खोंचा हमरे मन माला है। ए जीजी, चलो, चलो, लपक चलो, रुको ना, नहीं बात कुछ आगे बढ़ जाए, जाहू नहीं मिली। हाँ हो जीजी। अरे चुपाई मारो अम्मा, जाना थी कि नवा नवा चप्पल मंगाई तो 500 रुपया से कम नहीं बैठी, इतना पतवा ही। वो जाबो ना करबू तबो खोद खोद कहिया जाओ बजरिया, जाओ बजरिया। या का भरिया? अरे तोरे बजरिया उठ जाई तब जाबो। देखो, देखियो, का कहे रहन? जावा जात है अम्मा, जावा जात है। उहे जीजी पूछे लागी ना अम्मा कि कै जोड़ा तहार चप्पल बा? हम कहन दादा हमार चार जोड़ा है। अरे अम्मा, उ का बोला, बटोर बटोर हमरे लोग धरे रही थे, कल आगे लगवा ली थे। हाँ, हाँ, जाओ, अरे तोरे तो समझदार है ये, हाँ, वैसे एक एक रुपया बटोरबू बच्चा तब कुछ कर पैबू। हाँ अम्मा। चलो, बूढ़ा मना गई। चलो, टहर के आवा जाए। तनिक सौकेरे आयो। हाँ, हाँ अम्मा, जानी था रे, चेती था घर द्वार, जुरते न है बा हालिस काम और। बहुत समझदार पतोहिए ही। सिया सिया बद्धी लगवा लगवा काम चलाए लेथी। बाकी रे तो कबो कबो अइसन कुल बोली देथी कि बर्दाश्त ना होत, मना काला मट्टी तेल छिड़क के मार डारी कुल इनका। अरे दादा, गाँव घड़ी छगरी बकरी कुल ईंटा गिराई देथी। हमरे पतोह है ही, मरघट्टिनियो लोग ना सोचती कि ईंटवा जोर दिया करी, हमरे नाव लिखा, रोज हम ही जोरे आई हैं ईंटा। जिम्मेदारी तो उन्हरे लेता नाही कुछ। अरे दादा रे, ई का होई गे रे बापा, ई जैसा बिच्छी छेद दिस रे माई। अरे हे दादा, हे देखो एक हाथ के बिच्छी रे माई। अरे दादा रे, काट ना लिया बापा, मारिस तो मारिस, दहिया ऐंठ गे रे बापा। काट ली तो मरी जाब रे दादा। दयू बाबा, आराम करो। सहाय लागो, दुहाई हो, दुहाई हो दयू बाबा, दुहाई हो। अरे बिच्छिया चपदी बा सड़िया लगा, छेद दी, दहिया ऐंठ गा, दहिया ऐंठ गा दयू बाबा, बचा लो रियंका भाग जाना है तो दादा एरिया, काट ली तो मरी जाबा है, आज कौनो हइयो नहीं पता, ये कुल चली गई बाजारे। आए तो दखिनैया तो बाय, कि तो का बोलाई रे बापाई। हाँ, हाँ, डोल जा, डोल जा महाराज, डोल जा, दुहाई है तार, दुहाई है, दुहाई है। अरे दादा रे, लागत करमवा नीक करे रहन, डोल गए। दादा रे, बहुत चढ़त रे माई, कपड़ैया तक टनके लाग रे दादा। अरे दयू बाबा, दुई पर और डोला जो बिच्छिया घुसरी जाए वही झलियाम। अरे दादा, जला छिटके लाग। अरे भाई, कबो मुँह सुखात है। अरे दादा, कबो जूड़ी आवत है। हाँ, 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 हाँ। अरे माया, दुहाई है महाराज, तहार दुहाई है। डोलाई दियो बिच्छिया, नाई काट लिया तुम्हारे छुट्टी पाई। लेकिन ई डंडवा दूर करो भगवान, बहुत चढ़त है रे दादा, बहुत चढ़त है। अरे माई हो, ऐसने दिन छेद दे सको पता ये घर नहीं रे बपई। उहे खजुलहिया, अरे दादा खजुलहिया नाई कहा। उहे खाली दखिनहिया बा, चली आवत नहीं करा। ये दखिनहिया, दखिनहिया, दखिनहिया रे। अरे दौरिया बचवा, अरे जला छिटका था ये दादा। अरे बिच्छिया कचकाई दीस, सौ जूता पपा करे रहन का दादा। का भई अम्मा? अरे, अरे दादा, हंसाई गन हमरे खजुलिया भाई, अम्मा कैसे तोरे लगा खड़ी होई? अरे अम्मा तनी भर पीछे होई गन, का भाई? अरे हमारे पतोहिया दखिनहिया, अरे हमरे बिच्छी छेदे, अरे बचावा, सुन्न होई गया पूरा देही, अरे हम रे दादा, रे दादा, ए, लई चला खटिया तक लाई दे रे दादा, लई चल पतोहिया। ये अम्मा कैसे छुई हमरे खजुली भाई? हम मजबूर है ना, अब तक कब नहीं चम्मच से पकड़ ली तू, हाँ? अब बिच्छिया कहाँ है दही जरा? हमारा बचवा बिच्छिया रेंगत रेंगत चला गई झरिया कलंगिया रे दादा, ई दयू बाबा के मना है तो कैसे डोला है रे दादा। बहुत छड़ा था रे बपई। रे दादा रे, आई बिच्छी का, ये छेदा हमरे बहुत चढ़ा था रे। अब अम्मा का करी, केहू जनी घर हो नहीं। देखत ही ठानी का सभा बाजारे चली गई। हमें हमारा नहीं सथवा गन कि अब भैया कहबू कि खजुलहिया छुए छाए सब जनी नहा नहा चलो खाना बनाओ। तो फिर जिज्जी उज्जी नरक हो जात। हे मारा उनके लोग कहीं चल दखिनहिया, हमका ना मना लाई चलो जिज्जी। अरे त पकड़ अम्मा खटियावा तक लाई चली। अरे लाई चल दखिनहिया ना मरी जाबे। तो अम्मा जौन हमरे खजुलिया भा है। अरे खजुली के मार गोली। लाई चल, खजुलिया भा है, खजुआ लेब तो नीक रे दादा, लेकिन ई पिरवा से अम्मा हटाओ। बोला फोनवा कई कहे देख निरहुआ कहाँ लाई चला, डांग डर लगे रे। आओ अम्मा, ऐसे कैसे कोशिश कई के उठाओ। चलो अम्मा, चलो, ऐसे धीरे धीरे चलो। अरे दादा, अरे बचवा भले कहो तू नाही गए रही रे बापाई। अरे अम्मा, बस बस पहुँचे वाली हो, तनी भर हिम्मत कसा खटियावा तक पहुँचाओ। हाँ, हाँ, ऐसे घुसकाओ अम्मा धीरे धीरे। तनी का और कष्ट कराओ अम्मा, खटियावा तक कैसे चढ़ाओ। रही रही पीरावत रे दादा। अरे माए रे। हमें बिच्छी ना छेदौनी, चाहे चार लाठी के मार दे। बहुत पिरात रे दखिनहिया, अखिया अखिया तक पहुँच के पिरवा। अरे अम्मा, बिच्छी छेदल बहुत पिरात है दादा। रुक जाओ, तनिक भर और रुक के ऐसे सुताई खटियो। अरे पतोहिया धोतिया सरकत है रे। ए अम्मा, का करबू जब छेदे बा बिच्छी तो धोतिया सूझत है। अरे दादा, है तने मशक्कत के बाद तो कैसे अम्मा के लटाए पान। ये दादा, ई तो मारे पीर के दादा अम्मा माती गई। अरे बपई, लाओ बड़े जने लगे फोन लगाई दादा, अम्मा कुछ है ना जाए। अरे मोरी मैया हो, लगाई हाली सती। हेलो, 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 हेलो। हाँ, क्या हुआ? अरे बड़े जने दौड़ी आओ। अरे चला आओ, आज जीजी उजी केहू नहीं। चली गई सब चौराहा पर चप्पल उप्पल सियावे। अरे सबका सब कलाकार ही हो, तो का रोए के बोलावत हो, कौन ऐसन विपद भारी पड़ा? अरे बड़े जने हमें चिन्हत हो? मने घर ही मने नहीं चिन्हब का, दखिना बोलत हो। बोलो का? अरे बड़े जने, अम्मा के बिच्छी छेद दिए, इतना पीरा, इतना पीरा, कैसे कैसे टेंगा के लान, और अखिया अखिया उलटी के वैसे जैसे माती गई। अरे बपई, अरे रखो, रखो, कहूँ ऐसा ना हो, अम्मा हमार मर जाए, अच्छा हम आई थे ये दखिना। अरे सुनो ही, तू अम्मा के लगे रहे हो, मोटकी तो और ऐसन दिन बिच्छे रही। अरे बड़े जने, जीजी ना कुछ कहो, कौनो जानत रही कि आज अम्मा के बिच्छी मार दी। अच्छा काटो तो, काटो, आई था तोहरे खजुली भा, तुहा कैसा अम्मा छुआ दी सुनी तो तुहा छुआ ही ना दियत रही। अच्छा छोड़ो ये कुल बात, आई था हम पहुँची था सुखे के लइका। हाँ, आओ बड़े जने आओ। आए, आई गए बड़े जने, लागत है कौन नक्चर में रहे। या मर्दवा, ई तो बड़ा करियर गाढ़ परि गा ऊपर हो। अम्मा, हे अम्मा, अम्मा उठ रे, देख तोर लाल ठाढ़ा है। अरे दादा रे, अरे अम्मा, आई फिन पिराए लाग रे दादा। ए दखिनहिया, जैसा लागा हमार पुतवा बलाइस कहूँस। अरे महतारी क ममता हुए, बड़े जने बोले, अम्मा क अँखिया खुल गई, अम्मा उहे बड़े जने ठाड़ पिछवा। अरे थोरे कौर ऐसे बोल देते अम्मा से अपने तो बिच्छिया के दर्दवा मिटी जात। अरे नाहीं मर्दवा, लइके चलक परी ना, नाहीं पूरे देही में अगर बेधा तो अम्मा बची नाहीं हमार मर्दे। अम्मा क हमरे बिच्छी जो छेद देती तो बहुत चढ़त है। अरे हमारे पुतवा लइ चल रे लाला, लइ चल बचवा। अटैया अटैया तक चढ़त है पुतऊ। अच्छा चिंता ना करो, चलित है। लागत है 100 जूतक पाप करे रह्यू, तब्बे आज छेदिस। अरे माई रे, ई तो और टेढ़ बोलत बा रे बापा, ई और चढ़ाई लाग हमरे एकर बतिया सुनि के। अरे मर्दवा, लइ चलो ना, लइ चलो यार। नाहीं जानत हो, यह उमर पर ज्यादा नाहीं कोनो चीज शरीर में होइ जात तो सही मिलत, कोनो ताजा खून तो हुए नाहीं। हे सुखे, सुनो ई, चला जाओ ना, ढेलई कऊ लइ आओ यार, ई रिक्शवा। मर्दवा देर करब तो नाहीं ठीक, अम्मा का पूरा देहियो फूल आवेला बिच्छिया चढ़े के बाद। ठीक है, तब तक तू उठा के बैठाओ, हम लेके आइत है फौरन। ए दखिनहा, तनी चली जाओ, अम्मा कती पानी एक गिलास लाओ तो, लाओ मुँह में पियाई तनी जबरदस्ती, मुँह सुखाई गए होई। लाइत है बड़े जने, लाइत है, हमहू चलब अस्पतालवा तक। अरे तो मने लेडीज के साथे केउ लेडीज नाहीं जाई, चलक परी तुहाँ, चलो तू। या अम्मा, हम पनिया लइया, हमरा हथो पी लेबू? अरे बापा, अरे माई हो, रही रही चढ़त है रे, 1 मिनट मिटत है, बस दोबारा दुगना दर्द लइके हुमसत है। अरे लाओ पनिया पी, लइया लइया पियब पियब, मुँह सुखात है, ससिया नाहीं ले पाइत है, जिभिया अटकत है। ठीक है अम्मा, ठीक है, हम जब गए तब पानी लेके आए। ई कहाँ नेपान रहल करत हो कि छेद देती बिच्छी? शायद तनी बैटरी वैटरी लेके चला करो, गाँव देहात हुए, रेंगा करत है साँप बिच्छी गर्मी मा। अरे बाबू, है जहाँ तक पेड़वा लगाए, वहीं कुल ऐसे ईंटा घेरवाए रहे, कुल छगड़िया रोज गिरावत नहीं, वहीं सम करे लागन, वहीं से कचकाई दिस। तो बिच्छिया मार नाहीं गए? अरे नाहीं बचवा, दऊ बाबा क मनान तो बिच्छिया कैसो भाग आली, हम तो सोची दादा काट ना लिया। अच्छा अम्मा, भले कहो काटिस नाहीं, छेदे भर बा, कैसो कैसो और बर्दाश्त करो। अब बस सुखे लइका आवत है, रिक्शा होई लाद लेब, तुहाँ पानी लावत ही, दखिनहा पी लियो। चलो बस अस्पताल में जैसे सुई लगइहैं तुरंत ठीक हो जाई। अरे माता जी, एक इंजेक्शन दिए, कुछ आराम हुआ? ना हुआ हो तो दूसरा कोचें। अरे नाहीं, एक ठो कोचे हुई तो फायदा बहुत भय। काम भरे फायदा होइगा, दूसर ना कोचो, पैसा बनइबे हो का आपन? अरे यार, इस बुढ़िया के शरीर में तो जहर ही जहर भरा है। बिच्छू डंक मारने के बाद खुद मर गई होगी, इनका जहर उल्टे उसके ऊपर चढ़ गया होगा। अरे कहो, तोहरे माई कैसे छेदत, और हमार लड़की तुहाँ ऐसे कहत तो? हमारी माई इस धरती पे ही नहीं है, स्वर्गवासी हो गई। तब्बा डराते हो। का डॉक्टर साहब, तनिक भर हमरे गलवा में देख लो, खजुली तो नाहीं भा है? अरे खुजली का लक्षण होता है, हाथ पैर भी खुजलाता है, पीठ, कमर, पेट। नाहीं डॉक्टर साहब, तो देही वहीं कुछ नाहीं खजुआत है। वहीं दुअरवा पहिया एक रोज सूती गयन, हमरे गाँव साहब आन्ही पानी ढेर आवत है, शायद गर्मी आ जानते हो, तो लाइट वाइट नाहीं रहा, फ्यूजिया उड़ि गए रहा, खंभवे गिर जात है जब आन्ही आवत है, तो ही मारा गर्मिया बर्दाश्त नाहीं कर पायन। तब जब तौके अनिया थोड़े पट्ट भय, तो खटिया डार वही बस हम सूती गईली। बस वही कोनो कीड़ा कोनो किया हुआ रहा कि काव रहा डॉक्टर साहब, बस ऐसे कुछ ऐसे ती काटिस कि काव भय, ऐसे हमें दोदरा घत लाग, ओकरे बाद भनी मन जतना मना कहा वतना खजुआयन। और यतना रतिया भर खजुआयन डॉक्टर साहब कि खजुआवत, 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 पकड़ ऐसे लाल कइ दिहन रतिया के। अब खूब मिठाई, इतना मिठाई खजुआवत कि रहाइस नाहीं रहा, खजुआवते रहि गयन। हाँ, अरे एक ही बार कह दो, इतना कलबला रहा था, खुजला रहा था तो खूब खुजलाए। पूरा विस्तार में बताए डारत ही पॉइंट दर पॉइंट। हाँ, अरे ना पनी दखिनहा यो मोटका, ना और गठा तब। अब साहब सुतारे सुन लेना, अब कहबो खजुलिए हुए। तो साहब का बोला, तब जब खूब अच्छे गलवा खजुआन तो भिनावा देखन उछरी आए, करिया करिया दोदरहा दोदरहा। अब साहब जब मन कहा है, तब तब खजुआई। तो ये हमरे जौन बूढ़ा ही हमार सास लागे मने, सास का गाँव में सब बूढ़ा कहत है। तो अरे मैं भी जानता हूँ सास को बूढ़ा कहा जाता है, तुम ही बताओगी तभी। विस्तार में समझाओ थी कि समझ जाओ। अरे वह दखिनहा हुआ नुकरी तो नुकरी। जाओ निरहू भैया, तू और हंसा हंसा मार डरबो। ई तो कहो मग बिच्छी उतरि गए कि हंसी आवत हमरे लोग के। हाँ, यक्का इंजेक्शन में उतरि गए, दूसर लगे हिंग नाहीं परा। साहब तनी बताए दे, एकरे खजुलिया है कि नाहीं? काहे सब में छुए ही हथोस, देखो। अबहीं वनही बचाए तू बचिउ है, और जैसे नीक भई फिर अपने लाइन पर आए गई अम्मा। अरे यार, खांसी आएगा मर्दवा हंसत हंसत। आई जाबे करी जब पेलम पेल वीडियो डार जाई। तो डॉक्टर साहब सुतारे सुन लिया, तो हमार हथवा गोड़वा कुछ नहीं खजुआत बा, खाली है गलवा कलबलात रहा। तो ये जौन हमार मने बूढ़ा ही सासू जका बताना, ये हम हरदम कहाँ कोनो चीज छुयो ना, तोरे खजुली भा है। जाति के देवरान जेठानी सबका रोक दिए रही, अंडा बच्चा जतना घर में लड़का पर के यहाँ के ना छुयो। अरे यार, तुम घर का मैटर बता के दवा लोगी क्या? अरे बस इतना कह दो कि खुजली हुआ है कि नहीं हुआ है, क्या है? मैं लक्षण पूछ रहा था, लक्षण पता चल गया। हाँ, तो साहब लक्षणवा मा का है? खजुलिए ना? आप तो चुप रहो माता जी पहले। दहिजरू क नाती चुपवावत हन टकलऊ। तो साहब बताओ लक्षणवा, खजुलिए हुआ है, लेकिन तो पूरा देहिया खजुआए के चाही ना, कहूँ औरो देखाए के चाही। नहीं, खुजली उजली तुम्हारे नहीं हुआ है। गाल में तुम्हारे कोई कीड़ा उड़ा रात में काट लिया होगा, तुम जान नहीं पाई, शून्य हो गया होगा। उसके बाद जब तुम खूब खुजलाई तो वो निकल आया फफोला। कीड़े भी जहरीले होते हैं, इसीलिए कलबला रहा है। अभी दवा दे दूंगा, सूख जाएगा। देखा, हम कहत रहे ना अम्मा, हमरे खजुली नाहीं हुआ डॉक्टर साहब, लेकिन तो हमार बूढ़ा मानत तैयार नाहीं रही, जात के भैंसिया बैठ गए, भैंसिया नहवाई। कौनो चीज छुई दी तो कहाँ एका धो धाओ। अरे तो कौन कही तकलीफ है मेहरारू, मौज से खाई तो है बैठ के 12 रोज। अम्मा के चलती केहू कुछ छुए दियत नाहीं रही, और ना मनइये का छुए दियत रही भौजी का, तब भौजी आपन परसुआ पाए जात रही बढ़िया से। डॉक्टर साहब, अब कहब कि कहबो कि कहत ही, जैसे सहुरैया मेहररुआ नाहीं होती डॉक्टर साहब, वैसे दादा अलगट्टे अम्मा हम छिन गए रहा। अब ऐसे थरिया हमरे ऊपर ऐसे बगले टारी उठा वहीं खा ली। हाँ, अजीब अजीब तरह की बातें निकालती हो। सहुरई और ही मेहरारू बीच में ले आई। अरे डॉक्टर साहब बतावत रहन तुहाँ। कहे दे रे दखिनहिया, होए तोरे खजुलिए, जाने, वो डॉक्टर हुआँ आपन पैसा बनावत हाँ। हेलो तो अम्मा वत्ते होइगा ना छुअत तुहाँ। क्या कह रही थी अभी अभी तुम्हारी सासू माँ तुम्हारे कान में जाकर? अरे वो का बोला डॉक्टर साहब, अम्मा हमरे कहा थी खजुलिए हुए तोहरे। हाँ तो मने हुए तो, का कहे खा, चीन्ही था पुरान मनई हुए, हमरे लोग ऐसा नाहीं बरवा कुल पाक गा है। हमरे लोग के जमाना में खजुली वजुली आँख वाँख बहुत उठत रहा, अब के जमाना में तो लड़कियन का अँखियो नाहीं उठत है, तो वैसे हमरे लोग रोग वोग ज्यादा पहचानी था, तना डॉक्टर लोग का जनी है। अरे माता जी, 100 जूते का पाप की थी तो आपको बिच्छू डंक मारा है, और 1000 जूते का अगर पाप करोगी तो आपकी सांप काटेगा। जब यहाँ ये हाल बहुओं का की हो तो घर पे कितना करती होंगी तुम? अरे जाओ, तू हमरे घर का हाल जाना था, हम डटबो करी था, अपने पतोहियन का मुहाबो करी था, चाहे पूछ लियो। हाँ डॉक्टर साहब, डटबो करैली लगे दाव, और मुहाबो करैली अम्मा। यही मारा तो दादा बिच्छिया छेदिस तो हमारे वाली अपने जेठऊ लगे फोन लगान, ओकरे बाद लइका आयन। आ दादा गार्जियन, तऊ गार्जियन। अरे बहुत गुणगान गा रही हो अपने सासू माँ का। कुत्ते का पूंछ सीधा नहीं होता है, जैसे घर पे जाएंगी फिर वैसे हाल वही हाल होगा। अरे तू कैसे कहा था वह हाल वही? नहीं नहीं, बात तो सही है डॉक्टर साहब आपका। अम्मा हमरे वैसे फिर होइ जाएली। वो खाली दुखा जब ऊपरा परा रहा था तब सोचे लिए बस नाहीं करब, लेकिन बदिया वैसे फिर होइ जाती। हाँ तो बिच्छू अभी डंक मारा है, अब की काट लेगा। ये तू डॉक्टर हो, तोहरे मुँह मा 32 दाँत तो नाहीं है, 24 घंटा में सरस्वती वास करे नहीं देखो, कहूँ बैठी बैठी ना हुआ सही होइ जाए। डॉक्टर साहब, दे दे दवाइया, कलबलात है। दखिनहा भौजी के जीव दवाई में लाग है। डॉक्टर साहब, इनका दवा दे दीजिए और मेरी माता जी के इंजेक्शन का कितना पैसा हुआ, वो भी बता दीजिए, दोनों लोगों का दे दूं। देखो भाई, 400 का इंजेक्शन आपकी माता जी को लगा है, दूसरा लगाने की सोच रहे थे लेकिन वो कहीं ठीक हो गए हम। बाप रे बाप, इतना महंग, ई 400 के तू इंजेक्शन लगायो है, ठगत हो तू, पनिये रहा वही भरा वहमा, कोच दिहो कौन पता। ए माता जी, पानी भरा होता तो आप सही हो जाती, पगला के बौरा के चिल्ला रही थी, जैसे लगाया तैसे शांत हो गई। मर जाए परी हंसत हंसत आज। हे हमारी घटवा का हंसत है रे, ऐसा पानी वानी कह के कैसो दाम छोड़ाई था। अब 200 मा कराई देब दमवा छोड़ा। 200 रुपया लियो इंजेक्शनवा का, हमरे पतोहिया दवाइया कितना भाई? ए माता जी, कंपनी का प्रिंट, उसमें रेट लिखा हुआ है। दवा कोई सब्जी नहीं है कि पैसा कम कराओ। और सुनो, तुम्हारी बहू का 130 रुपए का एक मरहम दे दे रहा हूँ और 150 का दवा, उसमें से सही हो जाएंगी, लगाया करेंगी और खाया करेंगी। हाय रे दादा, अब वही 50 रुपया का चौराहा पे ले ली, तब ओकर खजुआवा मिट जात। ऐसा है ना, अब की बार इनको चाहे जो हो जाए, हमारे यहाँ मत लाना। अरे ओ डॉक्टर साहब, रहने दीजिए, सॉरी, मैं बोल रहा हूँ अपनी माता जी की तरफ से। अरे पैसा हमको देना है कि उनको? आप अपना काम करिए, अभी मैं आपको दे दे रहा हूँ। कोहे कटऊ, यही नाते हमरे मरे के बाद आटी नहीं, लुटावत चलत हो। का हो निरहू भैया? का करी मर्दवा सामी, महतारी हुआ सुन लीत है, कई दिन का मेहमान ही। हाँ, जियत भर महतारी बाप नाई नीक लगता, मरे के बाद रोक परत लुका लुका।